देख माई। देखत हई। मुँहा खोल ले तूने। पाँच दाईं होई। देखात थोड़ो घूंघट। तीन दाईं भा भाई, पता न कहाँ कहाँ पोत देही। मुँहा खोल, भगवान लगावा। अम्मा, हाँ। का? जा उनका पठाई दे, अब छोटका के लिए आई हम। अब इनके बिटिया के हमेशा सेवा करे, अब वो अकेले परी बे टेंशन में, कम से कम आए तो सेवा तो करे। चले ठीक बा, मंगाई देत हई ने। आखिर बियाह गवन केथा बिना मनई करत है, केथा बिना भावा? वो बिटिया बस संभारे बिना ना बियाह करू है देवरे के। हाँ, तो उहे से बिटिया संभारे बदे तो किहा है, तो आवई अपन कायदे से अपन देखई, उहू के देखई, उहू के देखई। तब? चला ठीक बाटे, मंगाई देत हई। अपनो बिटिया लइके अइहीं त अपनो के सेवा करिहीं, त एके उहो बहू के संभारिहीं। आजकल सौतेली महतारी महतारी ना होतिन, तब मानत हिन। अब तब के जमाना गए। मंगाई देत हई, सौतेली त हबई किही, जानत हऊ हमार देवरान सौतेली है, तब समझ बूझ के रहू, अपन मिलजुल के रहत जाऊ। त हमका का तकलीफ बा, देवरान आ जाए त और अच्छा, हमें आरामे रहे, काम ना करे के पड़े। हाँ, तब ठीक बाटे। अपन उ घरे में करे, हम बहरे। तब चल रोज ही दो धाई घरे में, धाई बहरे लगा रहत है हमें। तब चलत हई, बेटउआ के बोलावत हई, पठई देबे, हम का जाई? अब हम जाई चढ़ के समधियाने? कब के कहिन, हाँ, नहीं पठई दे, चाहे तोहईं चली जाए। बेटउआ जइहीं ठीक रहे, अउ हमार जबवा नाई ठीक बाटे। वो तो जाबे करे। तब चलत हई कहई ने, बेटउआ जाए लियाई आवई। हाँ, पठई दे, लियाई आवई। वो एक बिटिया बा बेचारी हरदम परेशान रहत है टेंशन में, कम से कम आए ओकर सेवा तो करे। ठीक बाटे, अपन हम पठवत हई। ओकर माई जब से मर गई न, तब से वही टेंशन में रहत है। टेंशन में तो कम से कम महतारी के प्यार दुलार मिले तो सही तो रहे ना। हमहू देखत हई, टेंशन में रहत है। तब ई बिना तो हम सबे मान ले, जाए देखे बिटिया बा भले ओकरे, लेकिन कैले अम्मा, कैले अम्मा। तो वही के मारा। अपन दोनों मिले आ जाही, एक में अपन रही, मिलजुल के खेलही। हाँ, तो वही के मारा सदिया कई दिहा बेटउआ के ना, आवई मिलजुल के रहई दुनो जनी। तुहू रहा दुनो जनी, ओनहू अपन दुनो जनी अपन रहत जाए। और का? कवन हमें सबके टेंशन बा, यही बनई चुनई के देबे करिही। हाँ। तोहू के फुर्सत रहे। तब का? चलो ठीक बा, पठई दे। ठीक बाटे, हम पठई देत हई, बेटउआ के बोलाई। बोलाबो ना तो का करबू? अबे सोचत हऊ का? अच्छा गोर्रा जिन, हम बोलावत हई बेटउआ के। अब देवरान आवत है ना, अब हमें पूछिही, अब देवरान देवरान एक होइही। ए बेटउआ! का हुआ है? इहाँ आवा। तोहार ते कख लगई रहत, जब देखा तब बेटउए के तू पाए हो। बेटउए के न पाउब त और के के पाउब? का हुआ है, बोला? जवन बियाहवा कई दिहे रहे, अब जा लियाई आवा दुल्हनिया के। बियाहवा त ई बिना कहे रहू ना कि एके हमरे बिटिया बहू के देखे। हाँ, तब उही बदे त किहे रहे, त ठीक बा न, उहू के देखे, उहू के देखे। अब उहू एक्खे बा लेके आए, दुनो मिलजुल के रही। त ठीक बाटे, जात है लिया आउब, त पैसा वैसा दे। हाँ, दे पैसा न, गाड़ी लिहे जा, अपन बैठाई के लेके चला आवा। ठीक बा, हम जात है लिया। और पैसा का करबा, का करबा पैसा? अरे जात है ससुरारी, मर मीठा न लइ जाब का? हाँ, मर मीठा लिहे जा। हम कि मुँह झुलौते चला जाए जवन कहा। हाँ, अटैचिया में पैसा बा, ले ले। ठीक बा, हम लिया के आवत है। हाँ, जा। जा ले आवे, अपन मिलजुल के रहत जाए, हमें कवन तकलीफ बाटे। चला अम्मा, आवा उतारा। आई गाना ना गाय देत जाए, का खेत अब उतारा। पड़ैला छवारे नए घरे दुलहिनिया आवई नया। सुख जियरा जुड़ाई रे नए घरे दुलहिनिया रे। ए अम्मा, खोला, उतारा। हाँ, उतरि आवा दुलहिन। पड़ैलवा छवाओ रे नए घर दुलहिनिया रे। आवा, ऐसे खड़ी होइ जा। परछन करा अम्मा। हाँ। कुलोरी फेंकू। दिया लीला दुलहिन, दिया ली सापुरा न होय। लोढ़ाला दुलहिनी, लोढ़ा से पूरा न होई। कलसा ला। मुसरा दे। ला, एका पहिले। पहिले मुसर दे। आओ अम्मा, मुसरवा दे देता। ला। हला ला, पुराने जमाना क मुसर बा, अब चला तो ला तो का भा, पुराने जमाना क मुसर बाटे। मुसरा ले दुलहिनी, मुसरा से पुराना होई। धइ दे। पकड़ो। कलसा ला दुलहिनी, कलसा से पुराना होई। सुपवा ला दुलहिनी, सुपवा से पुराना होई। अचरा ला दुलहिनी, अचरा से पुराना होई। चल अम्मा, होइ गेल, या चला घर में। नहीं, अब गोड़ धरब ना। अरे गोड़वा ये का धरबू, घर में या चलबू कि पहिले गोड़वा ही धइले? पहिले पतोहू के गोड़ ही, लक्ष्मी आइन हमरे घरे। ए, गोड़वा ही धरे बिना तू तो मरत हऊ। मरत हऊ, नहीं, तोहर थोरो धरे रहे। धइले, कल तोहन जुड़वाए तब पता चले। हाँ, जुड़वाए तो भले। ला, गोड़वा दे तो धरे बिना। उठाई के। ऐसे तो हम उठाए। अरे लतवा न मारे तो। हाँ, ऐसे तो हम उठाए। अम्मा, इहे ले। ला। हाँ। बड़ी खुशी भई हऊ जुड़वाबू। हे का जाई जला चढ़ाई दे। हाँ, जा जला चढ़ाई दे। ले जा। लेने जा तब का। पतोह हमार आई गई, लेने जाबई। ए बेटवा। का? आवा, दही गुड़ जुठरवाई दे। आवत है। तू तो का जानी कहाँ टहरत रहत है। दुलहिन आई कि कब को बैठी बा, का जानी कहाँ बाटेनी। आवत है, आवत है, करत है। का भाई? मुँह जुठरवावा दुलहिन। भाई देखत हऊ कि चहनी में से आवत है, पानी इतना बरसा बाटे, कुल गाड़ी बुड़ जात रही गड़हा में। सेतई दुलहिन लेबा? सेतई का दुलहिन लेबे? का करी, खाई के? नाही, पहिले दुलहिनिया के मुँहे लगाई दे, अउ दुलहिनिया तोहरे। अरे रच के लेबू कि मुँह बावत हऊ? रच खाली छू, कई दाई माई? पाँच दाई भैया। दुई, तीन, चार। तू खाबे? ले, पाँच। बस। हाँ, अब दुलहिन के दे दे, तोहूँ जुठरवावा। हम ना खाबा दही। अरे रच के, रच के खा, जुठरवा जात है। हाँ। देख माई। देखत है। मुँहा खोल ले तू ने। पाँच दाई होई। देखा थोड़ो घूंघट। तीन दाई भाई, पता न कहाँ कहाँ पोत देही। मुँहा खोल भगवान लगावा। का करबे? पाँच दाई होई कि पाँच दाई होई कि? अब आजकल के दुलहिन ऐसे ही दे माई। हाँ, पनिया पियाई दे। अखिए खोल ले तू भवानी, अब का लजात हऊ? तोहे पियावे। बाप रे बाप, हे हम ना लोटवा पियब। पकड़ा। हमें नहवाई देही, हम ना पियब। बस कर, बस कर। हला ला, हम जात ही। हाँ, जा अब मुँह धो, देखत हऊ दही हाँ, जा, कहाँ जा। लगाई दीन। हाँ, दहिवा गुरा त ढेर लगाई दीन। धोई ले बेटवा, आजकल के बिटिया पतोह ऐसे ही उ करत ही, लगाई लगाई धई देत ही। ए मम्मी, हमरे भूख लाग बा। भतार गाड़ो, तोहे भूख लगौ तै मान का, तोहरे माई भूख नाई लाग बा? ऐसे माई लोगी कब के मार गोठत गाठत हईन, लोढ़ा ले ले, हम त कहीं नकुरवई फोरही, नौहाते घूंघट कढ़वाई कढ़वाई कहत हईन जुठारा, अब नकुरा में अंगुरी चला गोन करे। अच्छा। हमें क्या पता मुँहे में जाता कि नेकुरा में जाता। अच्छा कि पूरा 17 घंटे। चलो दुलहिन, चलो घरे में। हाँ, अम्मा पूड़ी बखीर बनाबा? हाँ, पूड़ी बखीर भाजी कुल बनाबा, चले। जा त पाँच छठ लई आवा। हाँ, पाँच छठ ही ना, 10 ठे लियाओ दुलहिन। दू चार ठे तहूँ खाबे ना। खूब हचा के खाए चाप के ना, यही बिना बियाह करे बड़े घरे में। तब का? हाँ, कन्नी के यहाँ गई नौनिया, जेकरे चक्कर में बियाहवा भवा देखात नाई ने। होए का त हाँ, छोर छोर खूब खाए, अपने चक्कर में रहे, नहीं सब कहीं आपन देखत ही ना। चला, चला दुलहिन। हाँ अम्मा, चला। हाँ, चला पूड़ी बखीर। कौने ओरी, दहिने के बाएं? एहर चला दुलहिन, घर दुआर चल रे। हौ बा, हौ बा, चाहे जौने में जा। चल पूड़ी खो चक्का। हाँ, चला। कहो अम्मा। का? कहाँ गई छोटकी दुल्हनिया? छोटकी दुल्हनिया घरा में बाटइ। तो का करता इन घरा में? अरे घरा में नाई नोसर यहाँ न भाई ले आए, उतारे है, तब से आराम करत होइहीं। अरे तो जना पहली बार गवने दोंगे आई हैं, वो तो गई रहीन एक बार गवने, एक बिटिया के महतारी होइ गई, अबे तक ले का आई हैं, बैठे सोवई हैं, फटाफट काम करे चाहे। के तब इन्हें लिया आई है, अब हम बिटिया से मिलाऊ उलाऊ, देखभाल करवाऊ। अबे नाई। तो मिलाइ दे, उनका समझाइ दे, बताइ दे। हाँ, बताइ देबै, अबे घरे में आराम से आराम करत हईन, कराइ दे। अरे तो आराम करही 4 दिन, हैं? आई के तुरंते काम धंधा करे चाहे, बिटिया के सेवा सत्कार करे चाहे, ओका सौंप दे बोलाई के अच्छे से। सौंप देब ना। हाँ। काहे तू घबरान ही हऊ? काहे केतना ऊ भई बाटू, सौंपब ना बा, हाँ? अरे तो ओका देखाई देबू तब तो चिन्हे जाने रहे कोई से। हाँ, हाँ, बताई देबै, चुप रह। नाई नोसर दुलहिन आई बा तो ओका झरझराई, कही, सुनी, तब नाई अच्छा बने। बोलावा, ई लागे, हम समझाई देत हई, तू समझाई दे। ए दुलहिनिया, दुलहिन। आवत है सरका, ओहर। न बताए रहबो त कैसे जनही? बैठा के समझाई दो अच्छे से, बताई देत ही। का अम्मा? अरे बिटिया के बोलाई ले, चिन्हाई दे रिगवा के। बोलावत है ने, तू तो सोचत हऊ 10 घंटा बैठ के। सोचत है। ए बिटिया, ई हम करब जिनगी भर का इनका संभारब। ना संभारू, जिन संभारू, आई बाटिन संभारी। हाँ, अम्मा। बैठे। सुनो दुलहिन। हाँ, अम्मा। इहो बिटिया तोहार हौ। अच्छा, इनही के बारे में बताए रहू का? हाँ, इनह के बारे में बताए रहे। इनहू के सेवा किहू, और एकई बिटिया जवन लियाई हऊ आपन ना, उहू के सेवा किहू। काहे ना करब अम्मा, आखिर हमार इही के नाते बियाह भवा बा। हाँ, इही के मारा बियाह सियाह कइ लिहा दुलहिन की आई जाबू अपन, उहू के सेवा करबू, उहू के। अरे, इनकर खूब अच्छे सेवा करब। हाँ। ना अपन बेटी? दुनो जनी प्यार से अपन रही, दुनो बहिन रही। हाँ, और का? एनहू सब। जैसे हमार ऊ बिटिया, वैसे ई बिटिया। हाँ, वैसे ही अब इनकर माई नाई ने, उनकर पापा नाई हन, तबे न बियाह भन अम्मा। हाँ, कौनो बात नाई, तू सब चिंता जिन कर, महतारी कमी न महसूस होई देबई। नाही। हाँ, तो अपने बिटिया में और इनके में फर्क जिन करो। रचके ना। मालूम न पड़े चाहे ना, देश दुनिया कहे बा, सौतेली महतारी लियाई हन, ओकर अपमान होत है। नाही दीदी, तू चिंता जिन करू, तू सब आँख मून के हमरे ऊपर भरोसा करा, हम एकर खूब अच्छे से ख्याल रखब। हाँ, कौनो बदनामी जिन कराऊ बिटिया। नाही अम्मा। हाँ। अपन जैसे अपने एकई बिटिया के मानू, वैसे एनहू की। यह हाँ, तो, अम्मा। यह तोहरई है। और का? हाँ। जनवाउब जरूरी बा कि सौतेली है? नाही। सौतेली फौतेली जिन बन के रहू, माई बिटिया बन के रहू दोनों जन। अरे, जेकरे बिटिया बेटवा रहत है, उ कदर करत है, ऐसे थोड़ो रहे। अब तो कदर तो करबे करही, इनके और बाटे का? से जैसे इनकर बिटिया, वो वैसे ही। उ तो जनते ही हैं, जैसे उ बिटिया, वैसे उ बिटिया। अपन कदर तो करबे करी। नाही बिटिया, चलो, हम जाते हैं। कौनो तकलीफ जिन दो, हम जात है यार, अपन है। ई का हो मम्मी? कैसन छुई लिहू तब से? हमरे पर्से में हाथ नाई देहे कुकुरिया। सौतेली न सौतेली यही होथिन। आज तक हमार बिटिया पर्से में हाथ नाई डाले से। झट से पर्से में हाथ डाल दीन। मम्मी, कवन मम्मी रे, कवन मम्मी? तोर मम्मी हई? मम्मी त नाम जिन लिहू। हमरे एक्कई बिटिया बा लाडली, तोहर मम्मी नाई हई। और जौने चीज बिदा आई है, हम ऊ चीज बा आई है, ये राज रजई बिदा। इतना बड़ा घर, महल, यही बिदा त आए है। और का तोहे सम्हारा आए है, बुलुक्की चुआवा ऐसे ही। बड़की आइन है। हाँ, चुआइल बुलुक्की। और कितना बिना हमरे पर्से में चट्टिन है का रे? यही तोर महतरिया सिखाए बा। हमें लागत निपुर गई ना, तबे निपुर गई। त पैदा होते त माई खाई ले गए अपने। अब बुलुक्की चुआवत आइन है। कपरवा पे हमरे बैठबू का? चढ़ी आऊ कपारे पे। भाग यहाँ से। कुकुर नहीं ते। हाँ, नहीं ते। एक तो कैसे बियाह होइ गवा है, जानता ही न कि उ तो देखावटी करे है ना कि हम इनसे बियाह करे, इनकर बिटिया सम्हारे बिदा। चरचट चला बिटिया सम्हारब। बियाह करे जवान लवंडा पाए अपन जवानी जुड़वावे बिदा कि इनकर बुढ़ापा इस बिटिया सम्हारे बिना। हे गुड़िया, यहाँ आवा गुड़िया। का मम्मी? अरे गुड़िया, पैसा देत ही तोहई, बजारे से जाऊ, खाए पी लिहू ना। ला चोरी से ला, ले रहा। जेबा में ना दे। हाँ, कुछ भी होए, बजारे में जाऊ, खाए पी लिहू, और खाए पी बिना टकराऊ जिन। और जौन तोहर बहिनिया बा ना, उ खाए पिए लागे, छोर छोर आपन खावा केहू, रच के लजाऊ जिन। हाँ, यही घरे में अगर तोहार इज्जत ना बना, तो लात मार के चल देब यहीं से। जौन बूढ़ा मार गोड़े गिरत रहिन ना, मना त कहत रहा, उही लागे गोड़वा उठा के मार जाई, उनकर मुँह फाट जाए, लेकिन हमके अबही शुरुआत है। बिटिया धीरे धीरे रंग देखावे चाहे। कुछ खाए। हाँ, जा। तहार पापा खुदे दारू पी पी बेउड़ान रहन, जहर दे कोन्हई निपोर देहे। त ए सबे का हन, कौने खेत क मुरई? सौतेलिया, रजीव बोलाइ के मजा ही ले ले। केहू सुनत नाई ना। ए गुड़िया। हाँ, मम्मी। बैठ, नीचे बैठ, नीचे, नीचे बैठ, नीचे बैठ, तुरंतई। गोड़ दबाओ, दबाओ। हाँ, गत के दबाओ, नगद से दबाओ। चल, तोर महतरिये कम से कम ई त सिखाए बा। वाह, चुरुक्की त बड़ा नगद बान्हे है, रबड़ लगाए है, होइ जाए हमरे बिटिया के, हमार लाडो लगई ही। दम लगावा, खाए नाई हउ का? पुड़िया पे खिरिया हमरे जन तोहई ना देहस बुढ़िया। मीजत तई अम्मी, अब कैसे मीजी? हाँ, गत के मीजे, दम लगाए लगाए मीजे। चला जना, ये सबे खेते में गई हैं इन्हें। चल थई पूरा काम कई चमकाए देबई। और का हम करब का? हे ई सौतेलिए कौने दिन काम आए। रुक जना, बहकाई त तनी अपने झांसा में लेई कुकुरियऊ के। अरे बिटिया, बड़ा मस्त मीजू, आवा तोहे नेग देई। बैठे। नेग। देखत हउ, जौन दुआर कुल वहीं समय जा, कुल झाड़ू लेके बटोरी ने आवा, अउ घरे में कुल खीर पूड़ी खाए खाए कुल नात रिश्तेदार तोहर गंधमाए हैं, पूरा बर्तन माजी ने आवा ना। हाँ, ओकरे बाद पाँच छह ठे हमहू अपने नैहरे से कुल साड़ी ओड़ी लिया, हमरे बिटिया के चड्डी ओड्डी ले लू, पैंट वैंट कुल धोई ने आवा ना। हाँ, जा गुड़िया, बहुत नगद हउ तू। अरे वाह, ई त एक दाईं मानी गई, बहुत सही, बहुत अच्छे घरे आई है। चली हमहू अब सोई, तब से काम करिही। बंगला बनवाए हन निबहरू, बंगला में पंखा ही नाई ने, का मतलब है सस बंगला के? सोचे रहे हमार अम्मी अइहीं, हमें काम न करे देइहीं, हियाँ हमसे काम करवात है ना, वह बहुत मरबो करिन बार उचार उचार। अब जल्दी झाड़ू लगाई ले, ओकरे बाद चली बर्तन माज ली। हमार बड़की अम्मी कुल काम कइ लेत रहिन, जब से आई हैं न, हमसे खूब काम करवात हैं, पढ़ू लिखे नाई पावत है। कहो हे बिट्टी, ए ना भतार गाड़ा पूजा पाठ करत हइन, झड़ुआ लगाऊ? हाँ मम्मी, कई भे काम। अच्छा, और बर्तनवा माजू? हाँ, बर्तन वर्तन माज भए। कपड़वा? कपड़वा बे नाई धोए। अबही नाई धोऊ कपड़वा, काहे नाई धोऊ? तोहे कह रहे ना कपड़ा धोवे के बा? ई पूजा पाठ करे का होया? गवने जब भतार मांगत हू का? शिव जी से हमें नगद के भतार दी है। आ? अबे बुलो किचुआवत हो तू? आ? रोबे, रोबे, चुप रहो। रो जिन। और अगर घरे में केहू के बताऊ कि हम तोहे मारित है, तब तोहे और तड़पाई तड़पाई मारब। ई का पहिने है, आ? कपड़ा पहिने हैं चीर बाती, बड़की हीरोइन भई हैं इन्हें, हीरोइन होए देब हम इन्हें। और करिखा पोत के रखू कालिस मुँहे में, हमरे बिटिया का आगे ना के सुंदर ना लागे चाहे। अरे मार बेटा, बिट्टी। बेटा हो राजा, काहे रोवत हू? इनका अपने मम्मी की याद आवता। मम्मी बिना रोवत हू? अरे मार बिटिया रे। अरे हम सबे बाटी न बिट्टी, तोहार नइकी मम्मी आई हैं ना। हाँ, वही तब देखत नाई हो। सेवा करत ही इतना, तब तू रोवत हो। अरे दीदी, का हम कौनो कमी रख दे है बिटिया में? कौनो कमी रखे है? अगर तू मुँह खोलू तो जब न रही त नटई चाप के मारब। मुँह खोलू जिन। हम कुछ करे बिटिया तोहई? हम कुछ करे है? धीरे धीरे परछ जाए, अबहीं जानत हू लड़किया के याद तउबई करे। अच्छा बतावा दीदी, हमरे में का कमी बाटे? का हम उनसे निक नाई है? निक त बटबई की हुई, बिना त लियाए, सेवा सत्कार करा। का हम तोरे मम्मी से निक नाई है? यह तोहार मम्मी है बिट्टी, अब नहीं के माना करा अपन मम्मी, अब रोवा गावा जिन, जवन कहा वही करा करा। हम इनका अपने करेजा क टुकड़ा मानी थे, हमें सौतेली मम्मी मानत हीन। रोवा जिन, देखा उहो रोवे लाग, तू रोबू ऐसे तू उहो रोवे। अपन घर दुआर छोड़ के नहीं भी आए ना। चला पूजा करा, अच्छा पूजा करत रहू का? जा दीदी, तू जा, हम इनका संभाल देता ही। का रे? आ? सब खइयवा पैदा होते त महतारी के लील लइ गए, अब का ली लेबे? चल अच्छा बा, तोर बड़की माई न तोरे ड्रेसवा अब गौर नाई करेस। रोज फटी छिथी पहिने रहत है त के गौर करे? अउर बताऊ जिन, कह दू ना कतौ फंस के फाटि गया ना, ई जिन कहू कि हम फारे हैं। सोचत ही बिटिया तोहे टकला कई देई। नहीं मम्मी। नहीं, बहुत अपने सुंदरता तोहे घमंड बा ना, तोहे सोचत ही टकला कई देई कि नहीं? नहीं मम्मी, हम बार बान्हत ही अपने हाथे, काहे टकला करबू? जुआँ उआँ परा होए, किरान होबे। नाही, सब खइयवा के साफ बा हो, जुआँ नाई पीरे अबे करे किरहिया के। चिक्कन एकदम भई बे। त मुड़वाई ले ना, तोर महतारी मरी बा, ओइसे श्राद्ध चलता। चल तोका टकली कई देई ऐसे। नहीं मम्मी, हम टकली ना हो। जुबान लड़उबे, जुबान लड़उबे रे हमसे, आ? जुबान लड़उबे? अउ अगर केहू का आगे मुँह खोलू कि नइकी मम्मी मारत हिन, त ऐसे मूड़ी रेतब, ऐसे रेतब। नहीं मम्मी, ना बता। हाँ, अउ ई का इंडी पिंडी तै पूजत है? इंडी पिंडी पूजे से ना कुछ ना होए। का देवता वहाँ प्रगट होइ जइहीं का? बोलाइ ले अपने देवता के, या लतियावत ही, बोलाइ ले अपने देवता के, बोलाइ ले। ए भोले बाबा। हे भोले बाबा, अब हाँ आइ के भोले बाबा प्रगट होइ जइहीं जैसे। बड़की माई पुजारिन भई हैं, हट कुकुरियस। जो जल्दी से कपड़ा धो। हमसे इतना काम करवावत हैं, अपने बिटी के कहूँ ना काम करी। अब हम पूजा करत रहे, हमें पूजवो नाई कराई दीन। अब चली कपड़ा धोई। ए भोले बाबा, हम कौन गलती करे रहे जौन हमरे अम्मी के उठाई लइ गया? ए भोले बाबा, अब तू चला आवा, हमें मम्मी बहुत कटावत हिन, हम इतना काम कैसे करबै? हे भगवान। अरे, कपड़वा का भवा? इतना मजे कपड़ा धरे रहे, का भवा? चली देखी त। अरे, इतना साफ साफ कपड़ा के धोस? बड़किउ अम्मी नाई धोइन, हमार अम्मियो नाई धोइन, उतार ली। आखिर इतना साफ साफ कपड़ा के धोई सकत है? बेटी। भगवान, तू? हाँ बिटिया, हम। हमरे मम्मी काहे उठाई लइ गया? बिटिया, संसार में यही सच्चाई बा, जेकर जन्म होत है, ओकर मृत्यु होत है। तोहरे मम्मी के समय कुछ ही समय तक रहा, उनका समय पूरा होइ गया रहा, यही खातिर ई दुनिया छोड़ के चली गेली। भगवान, अब तू ही न हमार सहारा, हमरे केहू नाई बा। हाँ बिटिया, हम जानत हई, तोहार जवन उ सौतेली माई हिन ना, तोहरे साथे काव करत हिन, हमें सब जानकारी बा, हम कुल देखित है। तो हम देखी रहे, शिवलिंग उठाई के फेंक देहे रहिन, तोहरे पूजा पाठ में बहुत बाधा डालत हिन बिटिया, हम सब कुछ मालूम बिटिया। आवे वाले समय में तोहे बहुत सुख मिले। जिंदगी में दुहे पहलू बा, एक दुख, एक सुख। तोहरे जीवन में दुख चलत बा ना, लेकिन आवे वाले समय तू बहुत खुश रहू, बहुत तोहे सुख मिले। भगवान, अब तू ही न हमार सहारा है। बिटिया, हम तोहार माई बाप से हई, जौन भी तोहे कौनो दिक्कत होए, तू हमें याद करबू, तोहार सारा काम पूरा हम कर देब। ई जौन कपड़ा देखियो ना, ई पूरा हमहीं साफ करे, हमहीं सुखवाई बिटिया। तोहे कुछ भी जरूरत पड़े, तू हमका याद करू, हम प्रगट होइ जाबे। ठीक बा बाबा। ठीक है बिटिया, याद करिहा, हम जरूर आई। ठीक बा। केका ताकत है रे? कपड़ा उपड़ा धो, अरे, इतना जल्दी तै कुल कपड़ा धोई देहे? हाँ मम्मी। झुराऊ गा मशीन है तै तैयार, वाह। तोर महतरिये बड़ा गुण सहूर तोका सिखाए बा। इतने जल्दी इतना साया धोती कपड़ा पकड़ते पकड़ते, बाप रे बाप, कुल झुराई गे, पकड़। का रे, बड़ी काम का चीज है रे, वॉशिंग मशीन खरीदे के जरूरत ही नाई। मशीन होइ गए तई, बप्पा रे बप्पा, इतना जल्दी आधा घंटा में कुल कपड़ा धोए के धुरवाऊ देहे। वाह, एक काम कर तू न, जौन कथरिये बिछाए हैं अम्मा, उहो धोई दू काल ना, कहे के ना परई। ठीक बा मम्मी। और हाँ, जब तोहार दादी और बड़की मम्मी रहे तब जिन धोऊ ना। ठीक बा। हाँ, नहीं त कहीं काम करावत हिन। और केहू के अगर सच्चाई बताऊ त जानत हू ना का करब? जानत हू कि बताई? नहीं। जानत हू ना? हाँ, चला, निकला। और का कुकुरियउ जानत हिन कि हम इनकर महतारी बनब? बड़की आइन है, मुँह न थूथुन बनही मिथुन। लेकिन बात तक बड़ी कमाल क चीज। ए बिटिया गुड़िया, हमार गुड़िया त मोबाइलिए चलावत रहत हिन। गुड़िया, इहाँ आवा। अपनी गुड़िया के सहूर सिखाई दे, खाए पी। का मम्मी? अरे गुड़िया, फोन द, हमेशा मोबाइल नाहीं चलाए जाते। कहत रहे, खाना वाना तू खाऊ? हाँ। अच्छे से खावा करा। और फरियाई जा, भले मैं खिरहटी भई रहू, कौनो चीज नाहीं पावत रहू, यहीं त कुल चीज देखत हऊ, परबल भवा बा कि नाहीं? फ्रिज बा। फ्रिज बा ना? बर्फ खाए है। बर्फ खाऊ है? हाँ। इतना जिन खा के बीमार होइ जा। ठीक बा। हाँ, खूब अच्छे से रहू। और बहिनिया के लगे जिन बैठू। काहे के? ऐसे ही किरार रहत है, जुआँ फुआँ तोहरे पर जाए। ठीक बा। हाँ, ओइसे ओकरे त नाय बिटिया, तोहरा ही परा बा, लेकिन तबउ ओकरे लगे जिन रहू ना। ठीक। एक काम कर तू ना, एक दिन ना होई ककवास करोई करोई झार झार मजे के ढिलियो ओकरे मुड़वा में नाय दे तू ना। काहे के? जब दिनौ रात पगलाए खजुआए तब न मजा आए। पूछत हऊ काहे के? बिटिया थऊ हमरा ही, जौन माई केहे उ करबू, पूछबू? ठीक बा। हाँ, जा बिटिया जा खेला। हाँ, घीव निकार के दाली में नाई पिए के रखब। और का, अपने बिटिया के हम हीरोइन बनाउब। एका कुकुरिया के हमार बस चले त एकर गौदान दई देई। कहो अम्मा। का? अरे त बिटियवा से एको दिन पूछू हो ना अपने नतनिया से कि मतरिया मानत ओनत हक न्याय, सेवा करत हक न्याय, अपनी के न्याय? अच्छे से बिटियवा बाने, तबे नाई कहत सुनत बाने, नहीं कहत ने। अरे उ ना बतावत है, के जाने डरवाए ओरवाए धमकाए होई ना उगलत होई। ओकर तो हम बोलाए के पूछे चाहे ना। पूछ ले बोलाई के। हाँ, तब का? पता नहीं मानत हिन, जानत हिन नाहीं, सूरत सकल लेके आई हम। तबै नाई कहत बाटई। मानत जानत होए तबै नाई, नहीं त हमसे सबसे ना कहत। कुल तो ही जान लेत हो। अच्छा, जान ले इसे तो बोलावा। बोलावा। बोलाव थइये, ओका पूछा। हाँ, बोलावा, बोलाई। अपने के आगे तक के दूसरे के पूछत है। हाँ, बोलाई ले। ए बिट्टी, चल यार, पूछा। का रे बिट्टी, तोर मम्मी तोका मानत ओनत है कि नाहीं? हाँ। अरे जौन नइकी आई हैं वो। हाँ बड़की अम्मी बहुत मानत हिन। खाना वाना देथिन? हाँ, खाना वाना दिहिन है, खूब अच्छे से मानत हिन। का अच्छे से मानत हिन? हमें तो नाहीं लागत, बार ओर ते देखत है छितराए हो, चुरैले से जैसे पहले रहत रहू वैसे ही हो। उ बड़की अम्मी काम करत रहे ना, बरवा छूट गया रहा, बरवा कहूँ हेराई गया रहा। और कैसे तोहार कपड़वा फाट गवा? उ खोच लग गा ना, वही खिल्ला गाड़ा रहा, ऐसे फंस गया, देखो, खोच लग गा। फटहा कपड़ा नातिन पहिने बा, तोहार महतारी आए बा, तोका बदलवावे के नाई? अपने बिटिया के आगे कदर बा, हे या देखतू काहे न, या? बदल देवा करा बिटिया, मम्मी से अपने मांग लेवा करा कपड़ा उपड़ा। जब दे तब न, ओकरे आँखी ना देखात का? खाली सूरत सकल लिया है वो हाथी ऐसे देखावे बिना। चले न दिहे होइहीं, खोच लग गए, फाट गए तो देही ने। इतना तो हम रहे तो ना तकलीफ होत रहा ओके। दुबरान जाता है का जानी काहे के। मानत हिन बिटिया कि नाहीं मानती? सही सही बताओ। बोल। हाँ अम्मा, बहुत मानत हिन। मानत हिन? हाँ। तब बताओ, अब वो कहत हइन मानत हिन, जानत हिन, तो हमें तो नाहीं लागत है। कौनो बात हो, डेराऊ जिन, हम सब हई ने, तोहार दादी हई। नाहीं बड़की अम्मी, बहुत मानत हिन। हमका एको काम नाहीं करे देतिन, कुल करत हिन। तब बतावा, अब का सही का झूठ? चला अच्छा, जा खेला। कौनो दुख देही त बताऊ हमें। हाँ, कौनो दुख तकलीफ देही, खाना पीना न दे, तो हमें सबके बताऊ। उनकर बिटियवा बोलत ह तोसे कि नाहीं? हाँ, बड़की अम्मी बोलत है। हम उही संगे खेला केहू। और कहा करा ना, जैसन ऊ कपड़ा पहिने, वैसे हमहू पहिनब। तू ना बोल सकतू? ठाट बाटे अपने महतारी से बापे से ना कहबू तो कैसे कहबू? इतना दिन त हम सबे करे, अब आई हन करे ने अपन। ठीक बा बड़की अम्मी। हाँ, कह दे हमें कपड़ा लियावा दूसरी, ना निक बा। ठीक बा? के कौनो तकलीफ बा का? कैसे ना कहर कहर बोलत हऊ? नाहीं अम्मा, कौनो तकलीफ नाहीं बा, हमार अम्मी खूब सेवा करत। खूब सेवा करत ही? हाँ। खाना पीना कुल देत ही नी? हाँ। जा, अच्छा, खेला। चला, ठीक बा। हमें तो लागत है धमकाए उमकाए बाटे, एकदम डर डर के बोलत है, ओकरे बोली नाहीं आवत है। वैसे ही लगता ही बाटे। हमरी जान नाई मानत जानत इन्हें। अब तू जाना लिया आई हऊ, हमें का कहत हऊ, टो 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 कर रहे हऊ। अब हम का जानी, हम का जानी, उ कहीं अच्छे देख के लिया आए न। अब का करी, अच्छा जान के लिया आई है। अच्छा जान के लिया आई हऊ कि हाथी लिया आई हऊ घरे में? वही सूरत सकल देखे भर एक लाली लिपस्टिक देख के जुड़ा हुई। अब जुड़ाब, अब ना जुड़ाब, अब का करी? अब बेटवा वैसे ही रहा, त अपन लियाई दिहा, तुहौ नेवर लागत तोहई सबके, त का करी अब? केतना मजा आवत आटे, हमार कामउ होइ जात बैठे बैठे, हमें कुछ करहु के नाई पड़ता। कहाँ गई माँ गुड़िया? ए गुड़िया, बोलाए बिस्कुट दे देई। का मम्मी? अरे बिटिया, जब खाए पिए के मिलत त ला खा घूम घूम के। अलमरिये में और बिस्कुट धरा बा, जा पूरा पैकेटिये लेके खा। ठीक। जा, जा गुड़िया, खाए खाए टर रहा। घेर लेहस कुकुरिया, एकरे आगे त कुकुरो फेल हन। खाबू का बिट्टी? हाँ, मम्मी। ना? ले ले। कुकुरा से बेहद बैता। खा, खा। कहो, हरके न होई त अपने माई से बताई दे तू। बूढ़ा पूछत रहिन त, उ त जनाम हरक देहे, नहीं तू बतावे जात रहू न। पूछत रहिन जबकि मारत गरियावत ह त नाई मानत ह न। अब लग त बताई दे तू हरके न होई त। आ? बोला, बतौबू? न बतौबू न? हाँ, सही बा। ए मम्मी, कपड़ा धोआ। कपड़ा लेबू? ई का भवा बा कपड़ा लेबू? आ? कपड़ा लेवाई देई तोहई? काऊ पहिनबू, जींस टॉप? ई का भवा? तोर महतरिया नाई धई के गई करे? ए कुकुरिया! ए कुकुरिया कहाँ है? हे का करई छोड़ गया? इहू के लिया है जो। तोर महतरिया नाई धई के गई तो का? तो का नाई भगवान पूछत हन रे? कौनो बात नाई। हमरे संगे रहू, 2-3 महीना में न तोहू कुही पहुँचाई मम्मी के लगे त कहे, तोर मम्मी बहुत नीक रही ने। हम नाई नीक हई? हम नाई नीक हई? आ? बोल, हम नाई नीक हई? का भा बिट्टी? कपड़ा। अरे बिटिया, कैसन भुइयां बैठी है? उठा, इन्हें कही थे यार दीदी, बैठे, बैठे दीदी, तू बैठे, बैठे। अब तू बड़ होई खड़ी रहबू, हम बैठब? का भा? उहे इन्हें कपड़ा। तो कपड़ा चाहे देवाई दे ना। हाँ, उहे दीदी हो, नहीं कहत है तू नया कपड़ा पहिन ले, बदल ला। कहत है हम इहे पहिनब, हमरे मम्मी के निशानी है, इहे पहिनी ही ये फटाक चिठा। अच्छा अच्छा कपड़ा पहिने का, उहे जिंदगी भर चले का? इतना ही ना कहे लिया, तोहर बार बांध दे, तो झोटा फराए है, बांध दे तो निके लगी ने। बनवाई ले तू काहे ना? आओ बिट्टी, बार बांध दे। पिरात का बिट्टी, ये लाइट पर आबे ना, तबई पिराता। और दीदी, खाना वाना खाऊ? हाँ, खाए। अरे बिट्टी, आराम से खड़ी रहा, ना पिराए। बड़की आई न कुकुरियस बिट्टी भई हईन। आज बांध देत है ना, काल तोहे चोंडा करे त कहू। जा बिट्टी खेला, ना, जा। हे दीदी, कुछ काम वाम करे के होई बतावा, कई दे नाई। अरे जा, कवन काम होई, घरम करबू, खाना पीना बनाई ना, और का करबू? अच्छा ठीक बा, हम जात ही बनाई देबै ना। हाँ। का बने? अरे वही पटर बा, सब्जी बनाई आवा, रोटी बनाई आवा, दाल नाई दे, खाए के मन होते। ई कुलच्छनी न गई फिन शिवलिंग लइके बैठी बा। अब हाँ इनका देवता, अब हाँ तेन है कूचब। ठीक बा दीदी, जात ही। जा। आई है, लियाई है, सेवई करे बिना कि और केथा बिना। ओका बिटिया के नहवाई धोवाई के कपड़ा बदलाई दे। करे कुकुरिया, त अम्मा के बतावई जात रहे रे कि हम तोका मारी था, मुँह खोलई जात रहे अम्मा के आगे, बोल, बोल। ए, का ई लाइक हमेशा बैठी रहत है? तोहरे बैठे से भगवान ना आइ जाई। अगर भगवान आइ गयन तब मम्मी? अच्छा, इतना दुनिया देश सब पूज न तो भगवान अउतइ नाहीं हन। का रे कुलच्छनी, तोरे मनाए भगवान आइ जइहीं? बहुत ज्यादा नाहीं सपना देखत है, हमेशा लग बैठत है। फेंक। कौन शिवलिंग फेंका? केथा मिले तो बतावत रहे, हाँ? बतउबे? बतउबे तई? बोल। बोल, बोल, बोलबे, बोलबे, हाँ? अरे। पापी, बच्ची को सतावत हऊ। अरे महादेव, आप माफ कइ दे महादेव, हम ऐसे कुछ नाहीं करत रहे, हमसे गलती होइ गया। कोई कर्म ही नहीं है। मम्मी, बच्ची सता रही हो कि देखा भगवान आई जाई। अरे महादेव, हमें माफ कइ दे, हमार अइसन कौनो मकसद नाहीं रहा कुछ करे के। माफ कर दे। अरे हमार बिटिया। सौतेली माँ हो, माँ तो माँ होती है। तुम्हारे पास एक लड़की है ना, तुम्हारे साथ भी उस लड़की के साथ ऐसा होगा तो क्या करोगी तुम? अरे नाहीं महादेव, ऐसे जिन कहा। काहे ना कहें? उसके पास माँ नहीं है, तुम सता रही हो उसे। देखा मम्मी, हम सही कहत रहे, भगवान आवत हैं, तू बताओ ना। अरे बिटिया, हमें माफ कइ दे हो, हम तोहे बहुत सताए। महादेव, हमें माफ कइ दे, हम नाहीं जानत रहे कि इतना ज्यादा है प्रेम से तोहे मानत हिन। माफ के लायक तुम्हारा कोई कर्म ना रह गया जो तुमको माफ कर दे हम। भोले भैया, माफ कइ दे। बिटिया, ये तुम्हारी सौतेली माँ है ना, ये माफ करने लायक कोई इसका कर्म ही नहीं है जिसको माफ करूँ हम। नहीं भगवान। नहीं बिटिया। माफ कइ दे। हाँ बिटिया, हाँ बिटिया, कहा माफ कइ दे। नहीं बिटिया। हाँ भगवान। ना, ना बिटिया। नहीं भगवान, हम गोड़ इनको दंड देंगे हम। ए नहीं भगवान, हमें कौनो जिन दंड दे। नहीं बिटिया, इनको दंड देंगे, इसको दंड देंगे, इसके बिटिया साथ भी वही होगा जो तुम्हारे साथ हो रहा है। अरे नहीं, नहीं भगवान, नहीं, मम्मी है। नहीं भोलेनाथ, ऐसे जिन कर, हमरे बिटिया संगे कुछ जिन करा। देख लिए, ये कह रही हमारी मम्मी है। तुम इसके साथ क्या कर रही थी? सौतेली माँ बनी थी ना, लेकिन ये तुमको क्या मानती है? एक माँ मानती है, और तुम हो कि नहीं महादेव, माफ कइ दे, आज के बाद ऐसे कुछ न करब हम। ए बिटिया, हम तोरे गोड़े गिरत ही बिटिया, भगवान से कहि दे, हमें माफ कइ दे, तोर सुनत हन भगवान। भगवान जी, माफ कइ दे, आज से ऐसी गलती मम्मी न करी। हाँ, न करब, न करब। कह रही हो तो माफ कर देता हूँ इनको, लेकिन आइंदा अगर ऐसा ना, ना, ना। साथ कुछ कबहू ऐसन गलती केहू संग न करब महादेव, माफ कइ दे। और आज से हम तोहार पूजा करब सच्चे मन से। हम तो कबहू पूजा ही नाहीं करत रहे, हम तो श्रद्धा भक्ति में विश्वास ही नाहीं करत रहे। हमें का पता तू साक्षात यही कलयुग में प्रकट हो जाबे। बिटिया, तुम कह रही हो तो माफ कर दे रहे हैं। हाँ। लेकिन आगे कुछ हुआ, फिर हम माफ नहीं करेंगे। नहीं महादेव, आगे हम कौनो शिकायत का मौका न देबै। हे बिटिया, माफ कराई दे महादेव से। माफ कर भगवान जी, मम्मी हमारी से गलती कबो न करी। ठीक बा बिटिया। महादेव। इनके माफ कर देते हैं हम। एक मिनट, अब आप दर्शन दे है तो आपके चरण में गिर जाई हम। महादेव, हमें माफ कइ दी है। माफ तो कर रहा हूँ, लेकिन आइंदा अगर इस बच्ची के साथ कुछ गलत की, तो जान लेना, तुम्हारे पास भी एक बच्ची है। नहीं महादेव, ऐसन कुछ ना होए। जाओ, माफ किए। ठीक। अरे, कहाँ गए महादेव? हम अपने बिटिया गोड़ धरवैया रहे महादेव, कहीं तो आई धई लेत, कहाँ गएन? गएन मम्मी भगवान। ए, बोलाओ, बोलाओ। हमार बिटिया दर्शनवै नाहीं करेस महादेव के। बोलाओ, कहाँ गएन महादेव, चला गएन? हाँ, अपने जहाँ रहन हुआँ चला गएन। ए बिटिया, हमें माफ कइ दू रानी, आज के बाद ऐसन कुछ न करबै। नहीं। हम अपने घमंड में आए केतना कुल तोसी कइ दे, माफ कइ दे रानी। मम्मी, तुम्हार मम्मी हो, हम माफ ना। हाँ करेजा, आजू से हम तोहई ना अपना उ बिटिया से ज्यादा मानब। ठीक बा। हमरे आजू से दुई बिटिया हइन, एक है नाई रानी। आवा, कबो तोहई आपन नाई समझे, सतौतई रहि गए, आवा तोहई करेजा से लगाई।